और लगे बैठ जना तो दूसरे के मेहरारू है पागल। तोहका तो गर्मी में चिपकाइन के शौक रहत बस। अच्छा, एक बात बता, देख, देख फोटो, ये मस्त है नहीं? के ई तू अहा? हैं? तू अहा तनी नीक के फोटो, दाँत चियारे हैं। ई हम अही? हैं? ई कुकुरा अटै आपन। हम का जानी, वैसे कपड़वा उहम देखात बाटे कुकुरे साथ। का करी, वैसे पहन के बैठा हुआ हमार। मतलब, ई हमार कपड़ा अटै? नाहीं, तोहार कुकुर है। अपन कुकुर गई है उ चराई। कुकुर चरत है? चराई मतलब घूमे टहरे गा है, अपन माल देखे गा है। अब सीध से बात सुन लू ना। ई हमार कपड़ा नहीं, बाबू कपड़ा अटै। का करे बाबू के पहन ले है? हाँ। का करी, धोए हऊ का जौन आपन पहनी? धोए हऊ एक्कौ? काहे, हमरे खातिर कौनो चीज लावत है जौन हम चली धोई तोरे बिना? तो ना, तोरे बिना के लियावा साड़ी ओड़ी है? लागत धई दे, हमार चार बक्सा भरा है। अच्छा, मेकअपो का लावत है? कहाँ बतकही फाने है दुइनो जने? कुछ नाही बाबू, हमसे थोड़ा ऐसे बात करत रहे। बात करते रहे? हाँ, अपने कुकुरा के फोटोइये देखावत रहे, कहा दिया तू है का? पहचान न पावत है हमका। कैसे पहचान, बियाह करा? हाँ, ये तो बात बा ना, पहचान ना पावत। हाँ। चला, कौनो बात नहीं है। हाँ। अरे, चमो जवैया रहे खेतवा के जाई। का, खेत देखे था का? हाँ, हाँ, वही जवैया। अरे यार, तू कैसे मना यार, हमेशा तू खेतवा लगे जात रहा जब ना। अरे, बिना देखे ताके कुछ होए बेटा, जानता ही है यार। ये रोज रोज खेतवा में जात हिन, पता नहीं का करे। खेतवा में केहू बुढ़िया आवत हो तो का नहीं पता है का? बुढ़िया? कोयर छीले आवत हो। कौन वाले में जाबे अपने? कौन खेत में जाबे? इहे, ये पाँचों बेटवा में वहीं जात ही, वहीं जाबे करब। ता वहीं जा कहता फिर, जा, यहाँ। जा। हाँ, जात ही बेटवा। जा। ता देखता के हाँ, आवत। ठीक है, जा, हम देखत ही। बाबू जब ना तब वहीं जात हन। एक ही हम खेतवा में जाई। बतावत ही, ओ दिना उसरे गई रहे हम हैं। हाँ। झाड़ा फिरे तो देखे है, उ आवत घास छोले छिनारी के। उ ना छोली, एन अपन लाठी ओका दे देही, बैठी रहे लाठी लेके नी, अब एन छोल छोल ओका देत ही। अच्छे। ओ दिना लगे रहे ना, हम पक्का खवावत रहन, तू और का बात करता? पक्का खियावत रहे? तब? अरे वो, मतलब, अपने खिया ना ले ना पक्का उक्का को? नहीं, एक नहीं तो टिकोरा लाए, नहीं पक्का का लाई हूँ। ये सीजन में आम ना लिया ने का मतलब? एक बार रही। तू ही जा लेहे आउ तो हम तनी से, इतनी गर्मी पड़ दिया है। हाँ, मामू ना लिया पाऊ भैया मोरे। ठीक है, के चढ़े पेड़े पे? भौजी। पेड़े पे जरूरी बैठे, जा ए बाजार। भौजी, तनी सौरो खींचे। आ गया हम मुड़े चुरे बरे। बैठाई दे, जाए दे, का कर दे। बहुत सीधा लड़किया बा, जान ला गाँव भरे में इहे कि हमका सीधा जनाबो करत है। लेकिन कहा था भैया। हाँ, बोला। का खवावत यार, एकदम बहुत चिकनान अरे जाती। पागल, विटामिन A, B, D, C सब खियाई दी थी। A, B, D, C साथे? का कहता? मतलब, vitamin A, A। Vitamin B, vitamin C, D भुलाइन विटामिन D, ए राजा। तब भाई देखा था फूली उली जाती है। चार एमे कौन कौन आवत है विटामिन या? अरे मीठा, खट्टा, तीखा और उ वाला नुनचा वाला, हाँ, नुनचा वाला, नुनखार, नुनखार वाला। नुनखार, सिरकवा, सब हुआ है, सिरकवा। हाँ। अब इस पे मन कहा था कि ऐसे टंगिया उठा के ओकती ढकेल दे, जीव तो जराई दे। काहे रे? काहे बिना? कबो नमक ते चटाया नहीं, बताओ, खट्टा मीठा ABCD। देख ले। इतना प्यार से कहा था, बिगाड़ गया। नमक चटवासी यहाँ है। नमक खाबू? दुनिया आम चटवासा है, नमक चटवासी यहाँ। देख ले। या भैया का करबा कि नहीं? एक बात बताई? हाँ। एन हमका एक दिन केला लिया खवाए रहनी, एका बारे झूठ ना बोलब। कबे? अभी करी अनार लिया हो। अरे तो सारे अपने भौजी के यहाँ तो केला खियावता, हमका कहूँ पूछा है? तो का के तू पूछ? तो जनता ही है, वहीं राती के हम तो समझब कि वहीं कहाँ लगा है। हाँ, वहीं चला जाए, ठीक है अभी। अब कहा था ही, तनी से जाते हमरे खेतवा के देखे होते। अब भाई हम जाबे तो हमरे बाबू तड़ जाई ही, जाने? जाता देख के होते यार, हमरे बाबू का करे जात हन यार। लेकिन छोड़ के हटता ना यार तू। अरे तो यार। अकेले कभू ना आ पाई था। अच्छा, इतनी खूबसूरत अपन औरत के छोड़ दे, हैं? लेकिन जात ही है। हाँ, तो जात ही, देखा, पता करा, जैसे होए हमका फटाक से आके बताया। ठीक है। बाबू हमरे अगर हार उहार हुई ही कौनो काम में, उहो बता। ठीक है। हाँ, जल्दी जा, जल्दी जा। ये काम कर, आओ चल, चल अपने से कमरा में। का करे? आ चल। हट जाता, गर्मी में मार जीवा कच करे। चल, गर्मी में तो मजा हम ना जाबे। चल। हम ना जाबे, हटा। काहे ना चलबे? जबरदस्ती हमें बहुत जीव जरवत हम। का जबरदस्ती? हमा कौन जबरदस्ती है? हम मनसेधू नहीं तोहार? मनसेधू आ बड़की। बताओ, इतना देर हो गया, अभी तक वो आए नहीं, पता नहीं कहाँ चले गए। अरे, केतनी देर होइ गया बैठे, तोहका हम तो इंतजार करत करत हुआँ लखत रहे। जाने कब से बैठे, तुम आए? अरे हम तो आ रहे थे, हम अब देखा ही नहीं आपको कि आप किधर बैठे हैं। चला, ज्यादा बातें ना करा। चलो ठीक है, नहीं बात करूँगा, लेकिन आप तो जानते ही हैं कि कितनी देर हमका इंतजार करत होइहैं ना। इसको नहीं पूछे आज क्या लाए हो खाने के लिए? आज बॉम्बे वाला रसगुल्ला लिया है तुम्हारे लिए। तो लाओ खाए ना। हाँ, हाँ, लो, लो, खाओ। तू तो हमारी जानती हो, गुलाब जामुन हो। लो। ये देखो, ये बॉम्बे वाला है, बॉम्बे वाला। खाओ, देखो, पहले खा के देखो। बताओ, इतने दिन हो गए हैं बात करते, कब लेके चलबू? अरे, ले चले के कहत हू, हम तो आज यही सोच रहे थे, लेकिन क्या करें, मजबूरी थोड़ा सा है। चलो ठीक है, कोई बात नहीं, यहाँ जैसे ले चलेंगे ना कि पूरा देश दुनिया देखेगा कैसे लेके गए। इस बात को ध्यान देना। ऐसे छुप छुप के हम तुम कब तक मिलेंगे? अरे, ये मिले के बात नाही ना, छुप छुप के मिलते रहेंगे, लेकिन मिले की चाहिए। चलो तो ठीक है, कोई बात नहीं है, हम कल परसों में बताएंगे, लेके चलेंगे तुमको। अच्छा। ठीक है ना? ठीक है। हाँ, ठीक है, तो चला फिर तू अपने घरे जा, हम अपने घरे जाए, इसका इंतजाम हम कइ लेई, पैसा कौड़ी इंतजाम, तभी तो लेके चलेंगे। ठीक। अरे चला, अरे हथवा तो मिला ले तू। ए, बाबू आ गए रे, बाबू आ गए। का बाबू? हाँ, हाँ, बेटवा। का भा, कुछ भा का? बाबू आई का हंसता हुआ है। कहाँ से रे पागल या काते? हंस ना। कहा थे बाबू? हाँ, बेटवा, बतावा। तनी दूरिये से ना खोक पाया है? अरे, वहीं खोखता के चला जाओ, हमका का पता कि दुनू परानी ओलराया है। अच्छा, का देखिया खेतवा? हाँ, देखिया है बेटवा, देखिया है। अच्छा। अब तो हमार मन कहत है बेटवा। हाँ। अब खेत बारी तू सब संभालता। हाँ। दुनिया जाने, अब हम कतौ जाए, तीरथ व्रत करे जाए, अच्छे अच्छे जगह टहरी घूमी बेटवा। अच्छा, जाबा का है भगवान से मिले? हाँ, वही उन्हीं के दर्शन दीदार करके रच के हम टाइम पास करी। सही कहत है ना, जाए भगवान से टाइम पास किया जात। अरे, उनका दर्शन दीदार होए, हाँ, दर्शन। जाब रच घूमब, टहरब, अच्छा, अच्छा, अच्छा। अच्छा, अच्छा, देवी देवठाने कहाँ चला जाबा? अरे, काशी ओशी जाब वहीं। अच्छा, अच्छा, अच्छा। हाँ, और कहाँ जाबे? गया हुआ जाबा कहाँ? हाँ, वहीं संडास लेके बैठब। संडास नहीं। हाँ, हाँ, उहे, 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 उहे। मजा आ गई ना, लड़की के बात बोला थे पागल ही। संन्यास ले। संन्यास। संन्यास बाबू। हाँ, उहे बेटा, तो कहता यही हम। अच्छा, मजा आ गई ना। चला। बाबू, चला ठीक है। अब चमड़ा के जीव है तो को बाबू लड़खड़ा हाँ, जाना। तो ऐसा है, तो तहन कपड़ा पैक करवाई देई। हाँ, बेटवा, इन्हें सब इंतजाम कर, खाना पीना कुछ बना जाए, रच कर ले जा। हाँ, अरे ना, अबे घंटा, 2 घंटा, अबे चला, चला। भीतर है, बदारी मार गल चला, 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 जल्दी कर। चला, ठीक है। हाँ, जल्दी कर, जल्दी कर, हट जा, चल, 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 लेके हम आवत हैं। आ गई है। हाँ। ऐसा करा, हम घरा में सबके बताए यही ने, बेटवा पतोह के हम जात है गया गदाधर करे। अब चली, हीं से निकल ले, भाग ले, चला।